चलो। हमारे दोस्तवा। दोस्तवा का? जोन्हरी तुरबे? जोन्हरी तुरबे? ना मारो। ना मारो। मारो ना, मारो ना, ना मारो। मारो ना, मारो ना। भाई भोजपुरिया डरिला खाली बाप से, केहू ना डर से। सवेरे बरस करत हो। बरस ना करी तब का करी यार? हम तो चाय पी आयन। हमहू यार पी आयन। हाँ बताओ, मने अभी बरस करत है। यहाँ इतना दिन है, एक सारे के हम अभी तक भूखे है। मना ना भूख लागत है यार, बहुत भूख लागत है। बहुत तेज भूख लागत। भूख लागत है। सुने हैं रेहनवा बहुत ना, जोन्हरी ओन्हरी फरा यार, चलो तूरा जाए यार, बहुत दिन में, 2 दिन में चोरियो नहीं किया गया यार। और ये लकड़ियों चलो भूज लिया जाए। बहुत बड़वार हो गए, उहे तो सोचे रहे, मगर तोरे पहले ही कबूल दियो। का करा जाए यार, चलो लंबा हाथ ना है महाराज जी आज। हाँ, आज जोन्हरिये चलो, भूख लाग है यार, बहुत ज्यादा भूख है यार, पेटवा वेटवा दर्द करत है भूख के मारे। जोन्हरिये तो चोरावे के, चलो ऐसन में चोराई ना, जेकर घर वाले टुन्न मुन्न ना जान पाई हमर। हाँ, चलो ऐसे ना कहते दोपहर हो कहते कुछ दूसर चोरावे रह लीजिए। हाँ यार। बहुत होशियार है हमारे। देखो, चुप्पे चुप्पे चले हो। हाँ, चुप्पे चुप्पे कहूँ होए ना, देख लियो। ये जोन्हरिया मजे मजे चुप्पे चुप्पे चिल्लाओ ना, चिल्लाओ ना, कही थे ना। ए, हम कौन है रे? चिल्लाओ ना, चिल्लाओ ना। देखो कौनो है कि नहीं। ए, वैसे ना चल, ऐसे चल, ऐसे, ऐसे, वैसे देख ले कहूँ हमारा। नहीं, वैसे देख लिया तो। नहीं, जोन्हरिया ये फरा है, देख, ये जो फरा है। अब झीपो, फराक से झीपो। खुरखुराव ना रे। इसे हिला के दूर ना जाए। ए, आवे तो आओ, चल, आओ, आओ। यार, जल्दी से तूर ले एक ठो, दुई ठो, जब ये हम भल्ली लुकवाई ली। चिल्लाते बे, बस सुने कि ना? बस रो, बहुत मार, बहुत मार। चुप जा। देखत हो? कत्थू लायक ना है। अबे। हाँ, अभी वो छोड़ा। लुकवा ले। ए, ए, भाग चलो, भाग चलो, ए, भाग चलो। चली बाबू, देखी जोन्हरिया कैसन है, पनिया चला रहन, ठीक ठाक है कि ना? है भोजपुरिया, डरिला खाली बात से। आ? हे, अंदर चला आथिन बाबू। अरे, आइ गे रे, आइ गे। ए, कौन रे? जोन्हरी का आथिन रे? ये कौन हो? ए, जोन्हरी मालिक होई। ए, का पकड़ तो, का पकड़, का मारो, का मारो, का भेज दे, नहीं तो अबे हे, अबे हे। मालिक बना दिया। हाँ, मालिक अबे इतना मार देबे ना। हाँ, बहुत मारा जाबो। हम हो, मार ए, का मार तो। गोड़ा होता पकड़ के, गोड़ा होता पकड़। अरे बाप को बुला के है। टांग ले चल, टांग ले चल, अरे बांध। अब हमने अब ऐसे नाल करे थे कि तो रही जाना वो। जा, जा, चल, हमरे चलो रे, हमरे चलो, हमरे चलो। तो कुछ कही वही दी तो, हो। तो हमरे भूज के खा ले जाता। मारे ना लड़, कर दे। का भयो, काहे रोत हो बेटा? अरे पप्पा, जोन्हरिया कुल तूरा रहे ना। जोन्हरिया तूरा थे? मरबो करे ना। मारिन है तुहैं? हाँ, ना चला दे, अरे का बहन के जोन्हरिया ना तो ना पप्पा बुला लाई। अच्छा, ये इतना दादागिरी? हाँ। ठीक है, चली थे, दे कौन कौन रहे। चलो। चल, तो ऐसा करो बेटा, तू ना जाओ, तू रहो, हम मार के आई थे सारे इनका। हाँ, ठीक है। हाँ, कस के मारे। बहुत कस के। साले लोग अबहीं हम इतना सेवा सत्कार कई के जोन्हरी बोए रहेन, इन्हें सारे चोरावत थे, चली थे इनके बिटिया चोदुक देखी थे किए कि तूरिन है चोरहिया, तूरिन जो तूरिन सारे हमरे बेटउआ कैसे मारिन इतना दम, इतना रह रह लड़कन के वो ताकत होइ गया है कि चोरिया करे ऊपर से सीने जोरिया करे, इनके बिटिया चोदो, आज हमार दिमाग फटक गया है, खसक गया है, बहुत दिमाग खराब। गए अपने बप्पा को बुलावे, औते होई। औते होई, सही में। देखो कहूँ आवत, आवत ना। ओए, आवत है यार। शायद हुए आवत है यार। कसम ये। सारे, सारे तोरे तोरत हो हमार जोन्हरिया पे, तोहर बिटिया चोद आइत है। बस। अरे भाई, गजहरक बेटउआ आवत है। अरे दादा, भाग चल। अब रुको। अरे बिटिया चोद, चला, रुको, रुको। अरे, अरे बाप। जोन्हरी तोरे बहुत यस, यस, जवान, जवान होइके, जवान, जवान होइके, पेज, एक मिला पेज हुआ भाग गए। अरे, तू रुका। भैया, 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 अरे, भैया, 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 भैया। अरे भैया, ना, ना, भैया, भैया। चलो। दोसवा का? जोन्हरी तोरबे? जोन्हरी तोरबे? ना मारो। ना मारो। मारो ना, मारो ना, ना मारो। मारो ना, मारो ना, मारो ना, मारो ना, मारो ना भैया, भैया, मारो ना, मारो ना। बहुत तोहरे अरे, अरे, बहुत बड़ा भूख लग रहा है। टिकवारा वही दिन दूर है। भूख लग रहा है। नहीं बोले, नहीं दिन तो भूख लग रहा है, बहुत तेज भूख लग रहा है। भूख लग रहा है, मांग के खाई लेत हो। अरे, क्यों नहीं भाई, हमारा कहीं चुरा लिया जाए, चलो। दोबारा आयो ना। हाँ, ना आयो। हाँ। तो लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल फॉलो करो, इसी तरह का वीडियो मिलता रहेगा। संजय भाई, आप हेलो भाई, हमारे साथ जुड़े रहिए शबनम रेहान फनी के साथ, और देखिए इसके साथ मजेदार वीडियो आपको रोज देखने को मिलेगा। और हमारे पाँचू भाई, हाँ? लाइक करो, सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना ना भूलें। हमारे एक नए मेहमान हैं, वो भी कुछ बोलेंगे भाई। बोलो, बोलो भाई। चलो ठीक है, घर वाला का कॉमेडी वीडियो देखो, फट से इस पर क्लिक करो। धन्यवाद।